जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करत हई आप सबके बीते 24 घंटा के प्रमुख प्रादेशिक समाचार के साथ। आज के प्रमुख प्रादेशिक समाचार। नेशनल क्लाइमेट कॉन्क्लेव 2023 में मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ कहेन, प्रकृति से खिलवाड़ जारी रहा तो भुगते क होई गंभीर दुष्परिणाम। मुख्तार अंसारी के बेटवा अब्बास अंसारी पे ईडी कसे शिकंजा, अपराध के कमाई से खरीदे हथियार वाले मामले में नाय मिल पावत बा जमानत। उत्तर प्रदेश में संस्कृत शिक्षा परिषद लिहे बड़ा निर्णय, अब उत्तर माध्यमा में हिंदी और संगीत के होई एक एक परीक्षा। मुख्यमंत्री योगी निकाय चुनाव के लेके मंत्रिन साथे किहिन बैठक, कहेन सफलता बिना संगठन सरकार में बेहतर तालमेल बहुत जरूरी। अखिलेश यादव भाजपा सरकार पे फिर साधे निशाना, कहेन स्मार्ट सिटी और गंगा के सफाई के नाम पे भय बा जम के लूट। निकाय चुनाव के पहले चरण के नामांकन कल से 17 तारीख तक होइ पाए नामांकन पत्र जमा। अखिलेश यादव कहेन भाजपा सरकार में हर स्तर पर भ्रष्टाचार और कमीशनखोरी, कहेन सड़कन पे छुट्टा साँड़ घूमत ह। मायावती के बयान, अब ईवीएम नाय, मतपत्र से कराए जाए निकाय चुनाव। कानपुर कमिश्नरेट पुलिस पे दाग, दरोगा जी बिना गोरखपुर से आए नया स्टाफ, व्हाट्सएप के गंदी बात भय रही वायरल। राष्ट्रीय लोकदल से छिना राज्य स्तरीय पार्टी दर्जा, जयंत चौधरी की पार्टी के नौ विधायक, लेकिन वोट परसेंट कम, पश्चिमी यूपी में बा खाली प्रभाव। एसजीपीजीआई डॉक्टरन कंधस कटेन, हाथ के जोड़ेन, हाथ के 48 घंटे तक वेंटिलेटर पर रखेन, 7 दिन तक आईसीयू में भर्ती रही 10 साल के बच्ची। कार के बोनट पे 10 केक रख के तलवार से काटेन, एयरफोर्स स्टेशन के पास हिंदूवादी नेता के सेलिब्रेशन, रोड पे चला हाई वोल्टेज ड्रामा। मायावती कहिन अतीक के परिवार के टिकट न देब, ईवीएम नाय बैलेट से होई निकाय चुनाव, नियमन से नाय होत बा आरक्षण। मुख्तार अंसारी के लखनऊ सीबीआई कोर्ट में पेशी, मनी लॉन्ड्रिंग केस में तय नाय हो पावत बा आरोप, अब 19 अप्रैल के फिर होई सुनवाई। अतीक के बेटवा अबान लिहे रहेन 16 सिम, दोस्तन के 5-5 हजार रुपया दे के लिहे रहेन आईडी, तीन दोस्त किहिन खुलासा। ठाकुर जी की मूर्ति से लिपट के रोएन राम भद्राचार्य, वीडियो वायरल। 40 साल बाद आगरा प्रेम निधि मंदिर पहुंचे, कहेन प्रभु हमें बुलाए रहेन। मेरठ में लड़कियन विवाद में डबल मर्डर, धर्मस्थल के लगे फायरिंग, एक महिला पुरुष की हत्या, गांव छावनी में तब्दील। आज के प्रमुख अवधी प्रादेशिक समाचार यह प्रकार से रहा। अपन अपनन के ख्याल रखें। अगर हमार पढ़ी न्यूज़ बाइट आपके अच्छी लाग हो तो एका अपने मित्रन से जरूर शेयर करें। जय राम।